ए रेखा, लावा पनिया दई जा, त फिर वही लागे फिर चहिया बनावा। हाँ, हाँ, लावत ही जी। ए भौजी, लावा हम पनिया दे आई, तू चहिया बनावा। ठीक होई बिट्टी, ला, ला जा भैया का पनिया दे आवा। ए भौजी, चहिया ताई मीठे बनाऊ, तनी के चिनियवा ज्यादा डाल दियो, काहे से कि अम्मा बाबू बहुत मीठा पिए के मन कहत रहा ना उनका। का बात यह है बिट्टी, बहुत आजकल मीठा पियत यह है, बहुत मीठा खाए के मन कहत है आजकल। नाही भौजी, भैया, अम्मा बाबू और भैया बिना कहत होई और का। चला बिट्टी, ले जल्दी दे के आवा, हम तब भरे में चहिया बनाई दिए जल्दी से। हाँ, हाँ भौजी, लावा। हे भैया, हना ले पनिया। अरे बिट्टी, का बात यह है? का भवा, काहे रोवत यह? अरे भैया, ये जाने ला कुछ देख ले यही, उही से हमार आँस बंद नाही होत यह है। अरे बहिनी, का हुआ है? का देख लिहे यहाँ? भैया, बताओ, बताओ, लेकिन तोहरे और भौजी के बीचे में बिगाड़ हो जाए। ई का कहत यह? हमरे और तोहरे भौजी के बीचे में बिगाड़ हो जाए? जवन 20 साल से आज तक चूं से पूं नहीं भवा, उ बिगाड़ कैसे हो जाए बहिनी? तू कहत यह बिगाड़ हो जाए? हाँ भैया, बतिये वैसे है। ले लेबे ना, तो तोहरे पैरों तले जमीन खसक जाए। ये बहिनी, कवन ये सब बात यह है? पहले हमसे वादा करा कि आपसे और भौजी से लड़ाई त ना हुआ है। भौजी से बतउबे ना कि हम ही बताए हैं, नाम ना लेबे हमार। हे बहिनी, ई बात तू जनबू कि तो हम जानब, तिसरवा केहू न जाने, यहाँ तक कि तोहार भौजी न जानी है। अब बताओ बहिनी, ऐसी का बात यह है? हे भैया, ये जाने ला, तुहे देख के बहुत तरस आवत है, ये जाने ला, ये जाने ला, जवन भौजाई के ऊपर तू अपन जान छिड़कत है, उहे भौजाई तोहरे साथे धोखा कर दिया है, धोखा। आय, अरे बहिनी, ई का कहत यह? आ भैया, इहे जाने ला, आज हम कॉलेज से आवत रहे हैं, तो भौजी उही मुँह से लौटी रही थी। एक ठौरे बेटहना से बतलात रही हैं। तो एहमा इतना सीरियस हुआ के का बात यह है? केहू देवर लागे, केहू जेठौत लागे, केहू ससुर लागे, बतलात रही हुई केहू से। नहीं भैया, अबे तू समझा ना है, हम का कहा चाहत ही। भौजी के वह बेटहना के साथे कौनो चक्कर है। ई का कहत यह बहिनी तू? ए भैया, हम सही कहत ही। ए भैया, तोहसे हाथ जोड़त ही, बताया ना कि हम ही बताए हैं। इनके हरामजादों के ऊपर हम इतना भरोसा करे रहे हैं, ये हमका छोड़ के आने केहू से बतलात ही। हे बहिनी, रो ना, रो ना, अबहीं हम उनका बताई थी। बहिनी, हम तोहार नाम न लेब। आँखी से जौने दिन देख लेहे, वही दिन उनका बोकला नकोल लेब, बोकला। हे भैया, हम यही से बताएन तोहसे कि समय रहते भौजी का संभाल ले, नहीं तो तोहरे मुँह में कालिख पोत देंगे, कालिख भैया। भैया, जाता ही हम नहाए। सुनीता, ये इतना बड़ा छल करी है हमरे साथे, हम सपने में ना सोचे रहेन। ए जी, हना ले चहिया। ए, नहीं आए सकत यहाँ मोटकाऊ, हथवा में लियाई, तब आई जनबुक चहिया लिहन। ए जी, काहे इतना गुस्सात है? ये से देत रहे हैं कि चहिया जुड़ाई गया है। अम्मा का देहे, बाबू का देहे, बिट्टी का देहे, तब भरे में चहिया जुड़ाई गया है। यही से देत रहे हैं कि जल्दी पकड़ लेते, पी लेते हैं। आप तो हमरे ऊपर गुस्सात है। धर दिया चहिया। ए जी, 10 साल होई गए आवत जात, एह मेर कबो हमसे बात नहीं किया, आज का होई गवा? कौनो गलती कर दे का जी? ए सुनीता, कौनो गलती ना किहे है, गलती एह मन हमारी है, जौन तोहका इतना छूट दिहे है। हे सत मेहरारू पे हम भरोसा किहन, आँख बंद कइके। ए हमार मुँह न लखा, बात सुना, अब मुँह बंद कइके जाए के काम करा घरे का। हे जी, जो तू हमसे रिसियान रहत है, तो हमार तनको कामे में जीव नहीं लागत। बात का है, हमसे बताए दे। जवन इतना हमसे गुस्सा होई गया। कहत ही जा पहिले तय काम कर। कहत ही जा पहिले काम कर, हमार हियाँ मूड ना खराब कर, नहीं तब्बे घसपीटना उठाउब, अब पीट के बहाय देब। भाई पाए जाबू दुई चार लात, हो जाबू सही। ए जी, आपका अगर मारे के है ना, तो हमका मारे ला, गरियावे के है ना, तो हमका गरियाए ला, लेकिन हमसे ये ऐसे मेरा बात ना करा। पड़ी पर चढ़ी चली आवा हमरे। अम्मा, ए अम्मा, बाबू, एका हरामजादी का बोला ल्या, नहीं तो ये अब्बा घसपीटना लेके वहीं पटपटाई देब करिया रे। ए जी, जब बात हमरे तोहरे बीच का है, तो अम्मा बाबू का काहे लपेटे में लपेटा था? ठीक है, हम जात ही घरे का काम कराए। राम जाने हमरे इनका का हुई गया है, पता नहीं का हुई गया है, हमसे ये मेर बात करता। इतना हमसे गुस्सा है, इनके बिना हमारा जीव नाय लागत। जानत है, का जानी उही का फायदा तो नहीं उठावत है। जान ल्या, बहुत बड़ी गलती करे यही। जब तक हम सच्चाई जान लेहब, तब तक हमरे करेजे में ऐसे सांप लुटे, सांप।